है, ई चपराहा सार रुक गया, का देखा था? ई लाई पकड़ा दिया। सचिनवा, सचिनवा, तू का कब्बे से बुलावत है, सुनात नाहीं ना? का बाटे, मारे यहाँ जब देखा तब सचिनवा, सचिनवा गुहार लगाई। सचिनवा आँखी चढ़ गया इनके। जाई नहीं तब आइन ढिंढोरा पीट दे बुढ़ौना। किसनवा? का बाटे सचिनवा, सचिनवा करे का है? देख तो, पकड़। का भा? चपराहा काम के है, ओके सही कर। अब एक बजाय गई नहीं। बाजे नहीं, नहीं हुआ है, एक सही करा। तू कह दे हो बा। तू के का हमें चला के देखावा? रुका भाई, चलाए के देखावत ही। देखा ले, चलाए के देखावत ही। अरे, तू अब चलाए, एका मिस्त्री देखावा। अरे, एका चलाए के देखावा हमारे। जात ही मिस्त्री के लगे। चल के जा रखा। माइक लेके आओ जल्दी। ठीक है। नहीं, खसीट के मारा। ये 2 मिनट में चपराही काजरी का आवाज पकड़ा दे रहा निपुर का। जा धागी, आए उठाई नहीं पर। जात ही, ढेर चिल्लावत बेच बाच के भैया पट्टी खा ले भाई। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। दुकान खोल के पहले बैठ गया, एकर सफवा कि यार। अरे हमें नहीं, एकर लैपटॉप सफवा, ई सब सामान सफवा, दुरुस्त करेगा। बस बैठा। का हो, कौनो ग्राहक उराहक आवा रहे ना सवेरे से? सुबेरे सबे बोहनी ना भय। बोहनी ना भय, कै बजे दुकान खोले रहे? 10 बजे। तबे तो नहीं आए यार, तू का 9 बजे दुकान खोले के चाहिए, तू दोपहर के आके दुकान खोला था, तो कहाँ से कस्टमर आई है? 150 रुपया हमें देत है, वहीं चाहता हम तोरे लगे सुबेरे गोड़े में फाट पड़ी। नहीं, गोड़े पे ना, दुकनिया तो आवा करा भैया, कम से कम दुकनिया टाइम से खोल दिया करा। आ जावा टाइम से, कस्टमर आई है, यहाँ हमारा तो आज काम आगे बढ़, 2 रुपया तोहरो बढ़ गए भैया। हाँ मालिक, 2 रुपया हमार बढ़ गए। हाँ। कल से हम 5 बजे खोल देब। हाँ, 5 बजे आ जा करा। जब देखा तब हमही का चिल्लात आते, एक आध दिन मिला के दई दी, एनहु साफ होइए, गनवा वनवा इनके सब साफ होइए। हमें लाद मिस्त्री बैठा है, बंदो नान दुकनिया देखा ली का। मिस्त्री, देखा ई काहे बाजत आना? बाजा बनवता कि इंची टेप से देवाल नापत है। मिस्त्री हम है कि तू? मिस्त्री है तो का इंची टेपे लानब बा? हमका अपने हिसाब से बनावे द्या, हम तोहार बजवा बजाए के देबे, बस जा जैसे करी। कस्टमर है, थोड़ा सही डील करा। डील करते ही मालिक। का करता है बे? का काटता है, बनावत है का? बनावत ही। तो काट के बने? ले फिर तू ही बना ले। हेलो गूगल, साउंड कैसे बनाएं? Welcome to the PK Sound Music World. देखे, चालू होइगा ना? कैसे बनाया है मालिक? अरे, अरे, ई सब लैपटॉप के कमाल आटे। ले भैया। कै पैसा भा? 150 रुपया लेगा। बाबू खाते में लिख लेगा। ए जी मंगल भवन।